हे हो। का बा? आज हमरे ना नैहरे में बड़ा मेला लाग बा, जात ही मेला देखइ। का करे, कौन जरूरत है मेला देखे जाए के? अरे जरूरत नाई बा, मेला देखइ ला नाई है। तो गई रहू नैहरे, रक्षाबंधन आई रहा, गई रहू। तो कई दिन होई गे रक्षाबंधन? कई दिन होई गे, तब मेला देखे जाबू? तो का अब हम मेला देखे ना जाई? में जाबै। दिवालियो तो आई गे बाटे नजदीक है। हाँ, तो नजदीक बा, हमार नैहर मछली शहर, चाहे जब उछड़ उछड़ जाई। अच्छा। हाँ। मछली शहर मतलब खाना पीना के बनाई है, घरे के रहे, के देखे? माई बा ना तहार, तू त कहत तई कुछ करते ना, माई कुल करत है, तई 12 बजे उठत है, त खा माई खाते का। तो माई बुढ़ाई जाए, चले खाना बनावे, तू नैहरे कूदी जब माई घोर घोर दे ना, तब ही पिए। अच्छा। हाँ। नैहरे कूदी रहे, माई चले खाना बनवाई। त का करी, जाई ना मेला देखई? अरे नान के लड़किया लागी हो, जाबू मेला देखई, जिद्दियान हो। अरे हम अब लड़किया ना लाग ही, बुढ़ाई गे। हाँ, अब लड़किया लागी हो तू, नान के लड़किया लागी हो, जाबू मेला देखई। हाँ, हम तो है ना, पूछे ना आए है कि जाते, हम बतावे आए हैं। करो, चला हमहू चलत हई। तू का करे चलबे, बानर ये? काहे के? हम चली तो तोहे नेवर लागे, हाँ। जाबू लवंडा पटावे। लवंडा पटावे, हाँ। बुढ़ाई दइया दके हमई झांकता। तब का नैहरे कूदी हो तो ऐसे मेला देखे जाब अकेले तो चार लवंडा लाइनौ मारी, तोहे लिया जाब तो के मारे? कहे हो मनसेधुआ संगवा बा। अच्छा, तब का? जाब टेढ़े मांग के एक सेनुर तोप के मेला देखब लवंडी होई सूट पहिन के। तब यही के नाते ना लिया जात हूँ। हाँ, तो तू का करे जाबा? अरे, मेला हमेशा ससुरारी पहुँचा रहबा, ना भात खवाई पाया, ना कुछ। चली, मेलवा देखि आई हमहू ना। हाँ, तोहे लेहे आउब एक पाव जलेबी 20 रुपया का ना। अच्छा। हाँ, लड़कियन के देखा, ननकी बा हगे पादे अपन कचारा धोया। अपन लड़के उड़के लियाए जात। का करे लड़के लियाए जाब? तब का? मेला देखब कि लड़कियन बहोरब? त हम लड़कियन देखी, खाना बनाई और माई के देखी। खाली दिन भर ये टेउबे मोबाइल। नहीं, तू अपन लड़के लियाए हाँ, तोहे 10 पैकेट गुटखा दे देता ही, लेल चबा। 10 पैकेट गुटखा दे देता हूँ, दिन भर ये चबाब। और का करबा? लड़का बच्चा लियाए के जाए खुद जा। लड़किया बच्चा तोहार एक्कौ नगद नाई है, नुही मम्मी मम्मी का मेला भर जीव खाए, द 500 रुपया। हम काहे के देई? मारा गूगल पे। हम काहे के देई 500, बताओ? हाँ, बस। न देही। अया तोहरे लड़कियन के लिया जब उन्हन भरे के दा। ना, तो लड़कियन के लिया जा तब देब। चल तब लियाइन जाता ही, उन्हन कोई नानी की यहाँ छोड़ देब, अकेले ही हम उड़ब। अच्छा ठीक बा। नहीं, पता लगाइब ना हम। का पता लगाउबा? लड़कियन के मेलवा में लियाई गे रहू कि ना लियाई गे रहू, लड़कियन से पूछब ना। ई त कुकुरा सुन लेत, हम त कहीं बाहिर तोहरे अंतरात्मा के जितनी बात रहत, कुल हमें मालूम पड़त है। काहे ना, इतना दिन से हया संगे त जानबई करबा ना। हया त अपने मइया के बेटवा। हाँ। काहे न परबा ओनही के? जैसे बुढ़िया खोड़हिया वैसे ही तू। तब का? हाँ, तब कहे हैं। बड़ा आया है। हम जाता हूँ, लड़किया छोड़ दे, बापा नहीं, जाए के ना जरूरत। हम जा, एक काम करा, हला ला, इहे यार लौकी बनाई के खाया। ई लौकी बनाई के खाब हम? तब का खाबा, पेड़ा? हाँ, लौकी बनाई के खाई और तू जा जलेबी खा। हाँ, और का तोहे बिदा का पानी पूरी लेके आऊ का? जात हो तो जा, उहीं रहू, आऊ जी ने, हम बनाई खियाई लेब अपन, खाई लेब। दा, इहो ले जाता ही नैहरे, बड़ा आया। ला देख, लौकियो ले चल जा नैहरे। ए दुल्हनिया, छोटकी, हियाँ आओ। ओका बताई देई, नहीं तो अब हम बनाए का हवे बूढ़ा चोकरे, तब झाड़ू लगावत रहे, संजुग ना जा, तू लगाई जा। हाँ, तो झाड़ू लगावत रहो तो का भवा बोलावत है, तो इतना का चिल्लात हो? हाँ, तो इतना जोर जोर चोकरा तो साफ न करी, और कुल छितरावत देखा। हाँ, तो केथा बिना बाटू, छितरावत माजा धोवा है, और का करबो? हम ई बिने बुलाए हैं। हाँ, बतावा। तो जियरा ही खाए ले जात हूँ, का बताई, जौन बतवइया रहा, उहो चुप होइ जाई थे। हमार बिट्टी आवत है, मेला देखे, और जा पूड़ी, कचौड़ी, सब्जी, सेवई बनई ने आऊ अच्छे से। अरे, तुमकरे घरे मेला नाई लागबा का? आई है जौन मेला देखे आवत हईन। अरे, तो अपने गाँव के मनई मेला देखत नैहरे के, ससुरे में जाए मोह तोप के मेला देखे। ओकर लड़के वही हैं, मजे बनाई दू। हाँ, जाए दू, मेला में जाथन, पानी पुलकी खाए ले हैं। अरे तो बहिनी, खाना वाना ना खाई ही घरे, पानी पूरी खाए के पेट भरे का? मजे पिसान सान ना 2 किलो, पूरी छान के दे दू ओकर। पूरी ना या छान दे भाई, खाई ले जुड़ाऊ जाई ही। बड़ी आई है नी, फरमाइश सबके सुनी, अपनो बैठी रही और झजराई के चली जात है। तू ना जा, तू का नैहरे? हाँ, हमहू भेज दा, तब बनवा खिया अपने बिटिया के। दे दे, हमार बिटिया खुदे बनैले, हम के थबी हम जात हई अपने नैहरे, ई बनाऊ खियाऊ। नहीं, जाबो नैहरे त गोड़वा ना तोड़ देब तोहार। तो का करे, बिटिया बुलावत हूँ मेला देखे बदे। गाँव के मेला हवई, विजयदशमी हवई, ब्रह्मचारी के मेला हवई, नैहरे रोज जात रही हमेशा, तो अब ना जाए का? आउ बड़ी, न बनउबू खियाऊ जिन मनवा, हम बनाई न लेब का? पिसान सान धई दे, आए छान देबे गरम गरम। हाँ, तब बनाई दे दू, खाई लें, तार बिटिया जुड़ाई जइहीं। दे देबे करब, तोरन भरोसे बोलावत है क्या? अबहीं तोरे जांगर होइगे, जब हम कहा बने तो कहू जा बनाई ले। नहीं तो तोहू बने बने खियाउब का? लिया आई हैं, जवन आए मिली हैं, इनके जीव जुड़वाई देथिन एकदम। आवे दे, आए हमार बिटिया का करही ये। एम्मी, काहे नया नया कपड़ा नाहीं पहिना है? अरे नदी ग्याड़ू, इहाँ बतावत ही, नया नया तोहे कपड़ा पहिनाए देबै त नानी दयाए कैसे? फटा फटा पहिने रहत जाबा ना, त नानी दयाए त नया देवाए। हाँ। ना? हाँ। अउ मामी बाटइ ना, मामी के सामने बिट्टी ऐसे ड्रेस कइले है ना, जौने जाने फटाव तब नया देवाए न तोका। हाँ, अउ बिदाई देही लजाऊ जिन, तुरंत नोच के छीन लिहू। मेला देखाई, सबसे पैसा मांग लू, नानी से अलग मांगू, मामी से अलग मांगू, मामी के बेटवा से अलग, भैया भैया कहि के मांगू ना। हाँ। का रे कुकुरवा, कैसन तै हेलमेट लगाई ले है? घाम लागे मारी। घाम लागे के मारी? हाँ, तू पैदल लिए जाऊ, घाम लागे। हाँ, जानत त है, और का, तोहे बिदा चार चक्का करब का? अब हाँ, स्कॉर्पियो आए लिया जाए, नदी ग्याड़ू नहीं त। चल, एक काम कर ना, सब पूछे अगर ओहरिया कि कैसन हेलमेट लगाए है, कह दिहे ना कि हम बाइक से आए हैं ना, कह दिहे बाइक ये रस्तवा अब खड़ा करे है, हमरा उससे तनी भौकाल बने ना बेटवा। हाँ। हाँ, और सुन न, मेला में जाए ना, भीड़ जहाँ लगा रहे, उहीं खाए, पहिले खाई लेहे, ओकरे बाद देखे जब मनइये ना देखत रहे, धीरे से खसक ले। हाँ। ना बेटा, वो पैसे जिन दे, और खिलौना उलौना बेटवा ना चुराए लिए। हाँ। तहूँ जैसे अगली दइया चुराए रहे खिलौनवा, वैसे ही हूँ दाई चुराए। हाँ, अम्मी। त ना ताली दे। आ, वहाँ बिटिया जनमई चट्टिन माइक सीखो एकदम। आवा चला, चला लड़किया हो। आवा लड़किया हो, आवत जा फटाफट, बैठे ननिया रे आई जात गया। बैठ बिट्टी। हम हे कोहड़वा भर लेते काहे? आहा, हे नदी गाड़ू, तू त दलिद्र। कहत का है, अब भरा, निकार बैगवा, नानी तन तोर ना दिखाई। दे, खोल फट से। दे, दे, भर, भर, भर। हाँ, ऐसे ही रहा बेटवा, जैसे सिखाए है कि नाई। ए माई, ले बेटवा, ले रहा। पूछत जइहीं, कह दे कौआ लइए। अरे, आ गयो बिटिया। गोड़ धइले नानी के। जाए दे, गोड़ का धइले ही लड़किया हन। चला जाए दे, हला ला गोड़वा हम मोबाइल पहुँचाए देत ही। बड़े जल्दी आऊ है। हाँ, माई का करी। ए दुल्हनिया। बूढ़ा हमरे गई रहिन बजारे, त हम कहे धीरे से खसक लेई। एक जने निबहुरुक पूछे, कहतन, "कहाँ जाबू, चेंगी चेंगा लियाए जा।" अम्मा। जा पानी उनी लियावा दा, और का भा कपारे बैठ गया। पानी नाई, इकट्ठे भौजी खाना लियाओ। अम्मा थरकिन है। ई क्या कहत हऊ? हम त कहे रहे बनाई देहू। कैसन हरक दिन? ऊपर कुल नहीं। मेला लाग बा ना, वही मेला में खाई ले जाई। और मेला में जाए जाए पनियो पी ले जाऊ। कहो लड़कियो, हम त तोहई सबे कुहू कौरे कि चलबा ननियौरे मिले। हाँ। जाए दे इकट्ठा मेलवे में खाए अब ना। हाँ। जब गणिये जरत रहे मेलवा में ना, अजर गजर पउबा तबउ निकला गे कुल चीजिया। हाँ। ना? हाँ। हाँ। चला जाए दे, तब नाई बने हो तो पनिया थोए। पनिया मेलवा में पी ले जाऊ। ओकर कहे के मतलब जलेबी उलेबी खाबू त पानी न पीबू, मई पानी पूरी खाए लू, अकेले वैसे तू ढेर के खात हो। मजाबो तो खूब छानू अपन। सोए के उठे कुछ बनाए नाई, बूढ़ा लौकी तोड़ के धर रहे, इतना मोट के इतना बड़ा का, उहउ नाई बनाए। हम कहे नैहरे चलब, हमारे हियाँ के मेला है, खूब हाँके पूड़ी बखीर बनी होए, तहाँ से पनियउ नाई पूछी। अरे बहनी, सबेरवा भागी आऊ बनाए खियाए के। आए हमार आदमी बनाई ले, बनाई लेथे मेहमान के नाई बनाए, उन्हें धई के आओ। चुप रहते माई। सबेरवा लूट लाग रही। अच्छा, जा तू यहाँ से, जा, कच कच जिन कर, जा। ठीक बा, जा, त ये बिटिया भी ने। हाँ, जा। ओकरे सामने बोलत हो वैसे, अब हाँ, वो वैसे सीखे। जानत हो, तोहरे भाइयों को ना बनाए खिया। हाँ, हाँ, रे, तऊ माए समझे नाई हम। उ ना, दहिजरा के नाती तोर दमदा का कहत रहा, "का जाबू? नैहरे के थमिन लड़के लाग हउ का, मेला देखे जाबू?" ए, का लड़के मेला देखत हन का? हैं? सियान ना देखते। ए लड़कियो, नानी से पैसवा मांग ले। ए नानी, पैसा दे, मेला देखबी ना। हाँ भैया, देब। अब हाँ जाए लगबू तब मेलवा, तब जाब देब। का बैठत जा, रच के आराम करत जा। अब हाँ दे ना हमार माई, तोहे सब का लागत हमार माई पैसा ना दे? तोहे 500 दे, तोहे 200 दे, दे कि नाई माई? करे बिट्टी, ते तो कहे अकेला ही अउबई। कि लड़किया। और कैसन टोपी ओपी लगाए बा? हाँ नानी, गाड़ी कइ आए हैं। अच्छा, गाड़ी से आया तब उतार दे। अबे तक घाम लागत का? उ नया नया हेलमेट है ना, तो हमार बेटा वो छोड़े ना चाहता। अरे राम। हाँ, ए बेटवा, 20 रुपया का अगर नोट थिमइहीं ना नानी, जिन लेत जाया। हाँ, बड़वा नोट जब देही ना बिट्टी, जैसे 100 रुपया का, 200 का, 500 का, हाँ, एत्तत का नोटिया रहे, दीपिका। हाँ, अम्मी। 500 का रहे तबई खींचे, नहीं तो लेहे जिन। हाँ। हाँ, और चिल्लर तो लेबे जिन के। हाँ। जा तब तैयार होबो, जा। का तैयार होबो? तैयार थबई की ही। ऐसे जाबू मेला? हाँ। आ दूसर साड़ी बदल ला निके। हेनो नहीं, एन्हा नहीं के बदला। कपड़वा लियाई है रे? ना लियाई है। हे माई रे, माई। कब है? हमार लड़कियन कपड़ा ना लिया है ना, इहो देखत है, फटी चिथी पहिने बा, त मेला जइहीं। तो अब कब है? संझा की मेला लागे, तब से जो नहरा पे से देवाए दे माई। अरे नाहीं बिटिया, जब जाए लगही तो खरीदब। अब जौन पहिने हन जाए, वैसे मेला में के देखत, अपने गाँव के तो हौ मेला। अरे का माई, सब का कहे? जब उतना दूर से लिया के चली आओ, तो यहाँ जाए में का होबू? तो हो बड़ी ललचही, जितना ही दे जाए तो उतना ही। ए, एक काम करा जा, तुसे पैसा दबा के धइ लिए, तू सब मेला देखे जिन जात जाया। हम जाब सामान लइके उबई ने, गुब्बारा उब्बारा तोहूँ के लिए उबई। ऐसे तोन्हन जाबे वहीं छेकबे, त हमें केउ लइने उन मारे सब कहे, "ओ चा लड़किया के माई है, लागत है तोन्हन मार गदेला है दलिद्रेस, नया नया कपड़ा पहिने नाई।" पनिया पीबू, मंगाई दे बिट्टी? का पूछत है माई, जाए दे। दुल्हनिया लिया पनिया रे। जा दिनारा बेसकार है परे ना। हला। गिलास उलास ना रहा। हला, ला पी ले। गिलास पी ले ही का होई गयो? ले बिट्टी पानी पीबू? ले पियाई दे, पी ले, लड़कियन के पियास लाग होए। आ कर तोहरे बिट्टी। न लाग होए। पीऊ, बस, ले बेटवा। और एक घोट ला। कहो हे अम्मा, कपड़वा ना ढंग से पहिनाए ना, ऐसे ले चलिए। अच्छा दे, तू ऐसे कहबो तो वहाँ देवे के पड़ जाए। जौन पहनावे तौन पहनावे अपने लड़कियन के, हमका बेटवा, तो का जाता है। भल रास्ता में काम आए। जान बूझ के उलियावत कहो हे, बोतलवा देबू, भरत हो। जाए दे तू बोतलवा, एक तार बड़ा उठा भबका। जाही ना तो जलेबी उलेबी खाई, वहाँ के पानी ना निक रहत है। अच्छा। यहीं पी ले जाही, जाए दे बोतलवा ले ही का था। भरता तो हूँ ला जाता है। ये भी दुल्हनिया। हाँ, ही कोहड़ा धरे रहे गोड़वार के बच्ची के देख। वहीं धरे रहे। आज के जन कोहड़वा बैठ गया होय। कहाँ हमार बेटवा कोहड़ा बैठे भाई, खड़ा हो बेटवा। निचवा उतर के दिखाई दे। उतर जे निचवा खड़ा हो जा। मायर कोहड़वा का भवा तब? खड़ी हो बिट्टी। नहीं दबाई गए हो। ला देखा कोहड़वा। जना हमार लड़कियन है ना, ऐसा चोर देखाता है। बैठ बेटवा। ए अम्मा हो, एक काम कर, तुन बैगिया में देखा। देखा। हे बेटवा, लग जा घरे में, लग जा, भाग जा घरे में। का भे दीदी? जा, हाँ, घरे में चला जा। पागल है का भौजी? तोका का लागत हम सरा कोहड़ा लेबै? अच्छा, काहे बैगिया ना देखाऊ, कहीं भेज दू अपने लड़के के। अरे तो बैगिया में हमरे गहना गुरिया अरे तो बा। का बैगिया में धरे बा का? हमार बिटिया जना कोहड़ा लौकी चोरावे आए बे। कहा तई ही धरे रहे। हाँ, तो ई धरे रहे, उड़ के का आसमानी में चला गए। अच्छा जा तू खाना उना बनाई आवा फिर। इतनी बेरवा ना खाए से रतियो को ना खाए का आज रहे। इतनी बेला आइन बनाई ले ही। का बहिनी तू ऐसन बोलत हू, ऐसे शोभा ना देते। तोहसे बड़ हईन, रच के कदर करा करा। नान के बाटू बिच्छी, ऐसे बहुत टपकत हो। अकेले आई होती तो बनबो करी, तीन दूध गदेलो लेके आई हैं, हेता हेता खाई ही। हे बिट्टी रे, नानी से ना कह दे कि कपड़ा देवा। तब एक काम करा, अम्मा तू ही बनाई दे। हाँ, तो बना के देबै। ए माई, हमार बिट्टी कुछ कहता, कन्नी केहू कहता। का कहत हो बिट्टी? कपड़ा। अच्छा, कपड़ा जाए लगबू तब देब नहरा पर से खरीद के, कल जाबू ना, अब हम जाब लइ अब आओ। हाँ। ये भगवान। का हो अम्मा? जा दुल्हनिया, अच्छा पैसा ले आऊं। कहाँ पैसा बा? पैसा पैसी नाई बा। अपन जानता रहे हुई दे, हम नाई जानी पैसा। पैसा चाहे अम्मी। हाँ? पैसा। हाँ, तो पैसवा न देबू मेलवा देखे के? अरे मोरे मार, पैसा लाइक ना आई हन का, भीख मांगाई आई हन का? ना। नहीं, हरस पद होत है, 500 रुपये तू दे, 500 हम देबै। हमार बिट्टी में कुछ कहा था। कब बिट्टी? नानी, 100 रुपया। 100 रुपया लेबू बस? चला ठीक बा। तब वही अपन जा 1000 रुपया, मेरे लगे ना है 1 रुपया, हम ना देबै। हाँ, तो तोहरे लगे जरा ही रहे। हे भौजी, हमहू 500 दे, मेला देखाई। कहाँ बटबै की ही? जर गया इनकरे दन्न से। अपने अम्मा से मांग ला, तारा में धरे हन। हाँ, हमार माई तो देबै देबै करबै। हाँ, काहे ना आओ बड़ी। बिटिया कुल उठाई उठाई दे दे, जब हम मांगब ना जाए लागब, कहे हमरे लगे कहाँ बा? माई होई जा, हम नैहरे माई के पल्ला ना उतारत ही, ई ससुरे में होई के हमार माई भई हईन। कहत रहे तोहई ऐसे जिन बियाह करा, जिन बियाह करा, देखइ गइन बहाना रस टहरत रही तबउ बियाह कइलीन। एतना हर के, तब त इही देख के पागल भई रही, इही से बियाह करब, इही से बियाह करब। काहे? ला। काहे के? निक नाई है क्या? हाँ, जुबनिया बहुत निक बा तोहार, परार परार बोलत हू। का करी, हम तो सोचे आज एक रोटी बनाए, तवन कर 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 कह के जीव खाई ना। हाँ, एकदम। कहत रहन कि चले हमरे घरे नगद होइ जाए, कुकुर ये तबा वैसे जैसे रही। आ तुहू तो अपने घरे चली आऊ, न पैसा लियाऊ, न कौड़ी, न एक कपड़ा पहनाऊ, देखा कैसे लियाई हऊ। मामी ओकर देवाए ना। खरीद के ना। जात कह दे दू एक खे। हम काहे देवाई? हमरे लगे पैसे पुसी ना आवे। पैसा कार बिट्टी? का बोलत हूँ? सर्दी धइले हस का सुर्र सुर्र करे है, देखे बुल्ल से हमरे ऊपरा जिन चुआए। माई नहीं ते सुर्र सुर्र करे हन। रहाई दे मामी खनवा में घिउ चुआए ना, बटोरे रहू। हाँ, एक काम करू बिट्टी, अपने मम्मी के दई देब खाना, हम चुआई दू, खाई ले। चुप रह तू, कन्नी के का बोलत हू तू? तू ही तो सिखावत हू। हाँ। अरे मम्मी तो मोटान हन, तू तो दुबरान हऊ। एक काम कर अम्मा, तू ही खाई लू चुआई के। हाँ, हम ही खाई लेब जा। ए बिटिया, जा तोहे मामी मैगी बनाई के दे। हाँ, मैगी ना, आग बनाई दे देब, लाई लाई खाई ले, जुड़ाई जही। का तोहू बोलत हो? अच्छा, जो घर अमल मरिए, बिस्कुट फिस्कुट धरब, लाई लाई खो। जा, गड़ो तोड़ देबै। वही झोलम लड्डू धरब लाई। अगर हमरे लड़कियन के तो छू, त ऐसे मार के थुथुरिए तोड़ब। हमरे लड़कियन के हाथ जो उठाऊ त। अरे, बड़ा निक निक तार लड़के बटबै। अउ अपने लड़कियन खरकूक, हमरे लड़कियन से बजही जिन। अउ एक्कौ पड़ाका हमरे लड़कियन के अगर मारेन त हमहू चट्टस तोरे लड़कियन के धई दे पाई। मामी है ओन्ने के त मामी के रहे। झगड़ा वगड़ा करी त मार ना खइही का? देखे रे माई। तू तो औते मन झरझरावे लागत हुई, ने। अच्छा, मिल जा। मिलाई के रही। हाँ, जाता ही अपन बनाई खाई लूँ, बना बनाऊ ने। एक तो सुने से फोन करे रहू, तबे से जरता। ओका कहे पूड़ी भाजी सेवई बनई है, तो कहा तो तोहार बिटिया ही, तू अपन बनाऊ खिया वही। हे माई, समनवा औरज के हरा। कहाँ आई समनवा? कहत ही, तई खेतवा न बेचबे का? खेतवा बिटिया का कही, ग्राहक तो वहाँ समझ मिले चाहे, जवन 10 लाख के चीज तवन 5 ही लाख में गरजुहा समझ के देत हन, का बेची? बेच देते माई, त हमहू 2 लाख दे देते। जानत है घर दुआर बा नाय, कब किराए पे रही। अउ जानत है मनसेदू हमार कैसन बेवड़ा, खाली दिन भर नदिए गाड़ा गुटखा खात घरे बैठ बैठ के। त बेचब जब त देब ना, तोहरो हिस्सा लगाइब। जल्दी बेच माई, मर जाब तब बेचबे का? न होई तो हईन ग्राहक लगउतू न अपने ओरिए से। चल अच्छा, पता करब, हमरे ओरिए बायन। ठकुरनवा बतिया पड़ा, पैसा वाले हन उन्हन, अगर लई लेही त नगदई बा। तब का? नहीं त कहा खेतवई लिख दे तोहरे नाम से। एसी नगद का होए रे माई, कहाँ तोर गोड़वा? ये पकड़ पकड़ करत हिन बहुत, इनका जानत हिन अटोलक देब का एक तो। हे माई, चल, चल तब आज मेला हवै ने, संझा के मेला लागे। चल तब से चल। चल तू न। चल कागजवा बनवाई तब से लेन लेई। अरे, तब आवत आवत रात होइ जाए, जौनपुर जाए के परे, तो हूँ गजब हूँ, उतले के पानी पियत हूँ, भगा जात का खेतवा कतौ। अच्छा देख, हमरे कुल्लुआ के ऊ न शर्ट पहिने बाटे, ओकर नया पहिनात रहे, पहिने से नाय कहत, नाही हम नानी खाते के पहिनब, त तइये ओका माई न नहरवा जाए के देवाए देहे। देवाए देबे, अब बेटवा पतोहू के भरोसे थमहू है, जब पैसे वैसे देइहे उन्हन तबे ने। तई नाय धरे है काजी। हम कहाँ से धरबे? काँच कपट के पेंसिल मिलत, वो खतम होइ जात दाले नूने में। इनकर जानत हूँ, रोज रोज ऑनलाइन से मेकअप मंगावत रहत हिन 4-4 हजार के, कहाँ से करी? अब बिटियो देखत रहू, कहा हमें मामी देइहीं, अब मामी यहाँ फूक देइहीं, जर जइहीं। देइहिन कैसे? चलत है देइहिन न, तो उनकर वही गहनवई मांग लेब ना, अपन मंगलसूत्रवई मांग लेब, वही बेच देबे। माई रे, अबे भौजी देखात नाई ने, ते एक काम कर न, लड़कियन के हमरे मेलवा देखे बिन पैसवा दे दे। हाँ, जाई लेहे आई। हाँ, जो लेके आओ। ए कुल्लू! हम तो उठू बैठ नाई पाए, दस दस दौड़ावा तू। जा लेके आओ। बज जाई थे। आओ रे, दुनो मिला। बैठ, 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 यार आओ। अच्छा, बैठ वही नदी गाड़े। बैठ, बैठ, बनरी तहूँ बैठ। पैसा लेके होता तो तुसे गायब हो जात है। सुन, अब देख नानी पैसा लेके आवता, कुल्लू के तहूँ सुन। हाँ। हाँ, अउ नाना चिल्लर त ही त जिन ले। हाँ। कह दे, "नानी, हम नाई लेब, ना चलतई।" नोट लेहे बड़वार। हाँ। तोका कई रुपये मांगे एक बस? 100 ठे। 100 ठे। तोका 500। हाँ। हाँ, ठीक बा। आवत हईन लइके ना, अउ सुन, मामी से अलग मांगे न देही न बेटी, मामी कैसे धोतिया पकड़ के खींचे ना, ओकरे बाद ऐसे, ऐसे, ऐसे खूब पीटे बिट्टी। नानी तोर आवत हईन। चालाकी से रहा कुल्लू। हाँ। ले भैया। हम ई ना लेबै, 500 के नोट लेब। अरे ले जाता बेटवा, ये ले बिट्टी तुहूँ। हम ई ना ले चिल्लर। तब का लेबू? 10 रुपया में बहुत जलेबी मिलत है। हम सबे नान नान रहे, हमार बाबू 2 रुपये देत रहन, त हम इतना चीज खरीद के लियावत रहे, नल्ली, चूस, गुम्बाड़ा, खात की खेलत की चली आई। हम 500 के नोट लेब। देखत हौ बिटिया, समझाउबू? लाई ले जा। नहीं। नहीं। अच्छा, हाला 2 रुपया और ले ले। नहीं, ना लेब। देखत हौ, 500 नोट जाला। लाई ले कुल्लू, लाई ले। ए कुल्लू, लाई ले। जिन लिया, जिन लिया। नहीं। नहीं मानत हन। ई लेबा? हाँ। ले बिट्टी का तू ले ले, तोहे देत है। एका 100 ठे मांगे रही, 100 ठे दे दू, 100 ठे एका दे दू, हाँ? एकरे बाद 300 लेता, हमार दे। अम्मी, ऐसे तो पापा के देबो में झटका थे ना। ता नदी गाड़ू नहीं ते, ये कुल पोलिये खोल दे मम्मी के। झटकम ना तो कैसे बियाह गवन करब? कैसन कहा था बिट्टी, 100 रुपये झटका थे। अरे माई, कुछ नाई। एक तो तोहार बहिन देखा था, चकनी चुकनी बा, 10 धरे दौड़ा भेरा, तब न मिले लड़किया। दहेज लागे न दिग्याड़ू, झुटाउब न चोराउब न जेबन काटब तोहरे बापे के, कहाँ से आए? जवन बोले कहा बुन्ना बोलबा न दिग्याड़ू। बोल देते हैं जेबा में से निकारत हूँ। ऐसे बोलबा कि तोहें पैसा दे दा निबेहरू, 50 तोहें देब मेला देखाई। भले माई हमार 100 ठे देबा, और 20 तोहें देब। हे बिट्टी, जा उहुस लहाव कुछ। छोटकी से। ओका बिना हमार बेटवा बिटिया काफी है। जा मामी से मांग ले। तब का? हाँ। इन्हन खुदई काफी। रिड़का खुदई कहे रहे। मामी एक बार नोचे साड़ी खींचे देही, ठोके जब तक न देही, छोड़त जिन जात जाए। जा, जा, जा। तहू मांगे रे कुल्लुआ। हाँ, जो दौड़ के जो, दुनो मिला। जो मामी के धोती खींच ले है। हमार लड़कियन बड़ा छरफर हन माई। 500 ओनहु से लहाई ले, देखे भरे खोज जाए। हाँ, तब का न, उ त लहाइन लेबई। आवत। चल माई। आवत। चुराइ ले पैसवा वहाँ देख ले तो वो बरबर बरबर करे। चला बेकर मेला न देखब, अपने बिटिया के पायल बनवाउब। आउ, आउ भौजी आउ, दे, दे, दे। काउ देई? हम कहीं पैसा लेके आवता है। अरे मोरे माई ललचहिन भाई, इन घर से पैसा ना ले आई हैं। तब का दौड़ी आउ है अपन थूथुन देखावे बदे? मुस्की मारे आइन है। हाँ। हाँ। ए अम्मा। इनकर थोबड़ा देख ले बस। का? इहे का बैठी है? चला घरे में। अरे लड़कियन का रहे 10 रुपये देवे, उन्हन लेबे नहीं कियन। कहता ना मैं नोट चाहे, दे दे। हमार लड़कियन रजवाड़े घरे खान, चिल्लर पिल्लर नाई लेतेन। केतना दिहू है? नाई लेहन, उन्हन खुदई हम एक्का रुपया नाई दीन, कहाँ दीन? उन्हन लेबे नाई केहन। तब का? अब कहाँ पाई नोट देवे कहन के? हमार मामी दे। हाँ, मामी बात दे दे, जुड़ाऊ जाई ही, ले ले ही मामी दे। मामी जना रोकड़ा कमाता दे। पेड़वा नाई लगाए हऊ का? हाँ, हिलाए है, ले ले। जहरई बोलत ही ने। अरे जाए देबू, ओकर बाद न बेतुर होए, तोहे पैसा दे। हमें जरूरत नाई ने तोहरे पैसा के, जानू? हाँ। हाँ। तब ताई हम ना सोचता हूँ, इहाँ बने खियावई और हम बैठी। काउ खिया दू जब से आई हैं? 2 घंटा त आए होई गे मैयन। अरे माई तई देखे नाई, खीर लियाइन है, पहिले चम्मचे चम्मचे पियाइन है। गचर ओकरे गचर बाद सब्जी और पनीर के पूड़ी। पनीर के पूड़ी नाई, सब्जी पनीर के और पूड़ी हमरे मुँह में डालिन है। गचर गचर करत ही कि नाई भौजी? पूछिन नाई। हाँ, तू बैठी हो, पूछ ले हो तू। हम तो पूछबे करब। हाँ, तबे तो पैसा लिया के दे दू ना, सबके थमाई दे तू। ए, कहाँ लेहन तोहर पैसा उन्हन? पूछबे न करी, हाँ, ला। हाँ, अपन पैसा। और कहाँ रहा? 10-10 ठे लिया रहे, कहे 5 ठू ले ले, 5 ठू उन्हन लेबे ना किहन, कहतन हमें नोट चाहे। हाँ, तो नोटियो दे होबू। कहाँ लिया रहे है, नोटिये देबे, दे रहू का? अच्छा, जा, हाँ, चूल्हा पोते ने आवा, जा। हाँ, जा त ये तू खाली बैठ के खा एक झउआ ले। ले बियाह करे हऊ भोगा, भाई के हमरे बझाई दिहू। दुइयो दिन नाई आए भवा, देखो। अठे सरका मम्मी महकत हऊ। ओला रहे तू आई हऊ। ना, तू हइये नाई। बोलत हूँ। चला हटा सरकन ओलरी रच के। मइये उमा नहाए धोए हइये नाई, भगसाहिन, भगसाहिन हमेशा महकत रहत है। वैसे हमार लड़किया ढेर गन्हात है, मम्मी त कमई गन्हात है। एक हमार भतारा, उ त हाथ उठाई देई त मनई मरी जाए। नदिग्याड़ा। रची आराम कइ लेई, उन्हन गहन मामी के जीव खइही। मांग ले बेटवा, मांग ले। अब वहाँ लइके ही लहाई, कैसे 1000 लहाई है, इन्हीं से का देब का? भले माई कहे 100 रुपये उन्हीं दे दू, 100 रुपये उन्हीं, 10-10 रुपये का नहीं से देख चिपकाए देबे, कह देब नोट है, नोट है। और चलब अपने बिटिया के पायल देवउबई। चली हटाई उटाई लेई, बटोर लेई। हे मामी, पैसा दे, मेला देखे बिना। का हवई? हमें उधर पैसा। पैसा? हाँ, मेला देखे बिदा। हमरे लगे पैसा ना आई बा है। मेला कैसे देखब तब? अरे तार पापा नाई दे हन तो ऐसे एक मेला देखे बदे? नहीं। तब कथा बदे आई है? मेला देखे बदे। और तार मम्मी लियाई होई ही पैसा। तू तो वो मिर्चुक हो। अरे बप्पर मिर्चुक ही। तब का आई है? जा माई से मांग ले अपने। मम्मी भेजे से। मम्मी भेजिन है। मम्मी भेजिन है? हाँ। तार मम्मिया ललचई नहीं, तबे त भेजे हैं। एक काम करे ना, जा अपने दादी से मांग ले जा, दुनो जने। पैसा तू ना देबू? नहीं, मेरे लगे नहीं ने। हला ला, 2-2 रुपये ला ले जा तू से, ला। हम ई ना ले 2-2 रुपये। ई ना लेब, नोट लेबै। नोट दे। नोट कहाँ बटबै की ही है? हम्मा जलेबी ना आए। एक काम कर, 2-2 रुपये चुर्री आ खाई ली है। ना देबू पैसा? नाही, हमरे लगे बा वो नाही। का लड़किया? हे, 2-2 रुपये देत है। 2 रुपये देत है। का करे तू से मामी के लगे चला आए है? जब मामी मिर्चू कहिन त का करे मामी के लगे चला आए है? पैसा मांगे। हाँ, तहार मम्मी लियाई होई ना, तार पापा देहे होई। मामी के लगे ना आई जात है। ला, देखत जा मेला। हाँ, तार अम्मी देखा देत ही। के तोहे भेजेस बेटवा आई? कहत है ना अम्मी हमार भेजी ना। अरे कुल्लुआ नदिया काड़े, तै तो हर जगह मम्मी के अपने बेइज्जती करत है। निब्याहरू नहीं ने, बापवा पे गा है ने एकदम। का बताई दे रे, हम भेजे है, पैसा बटोर के लाई चलबा चार दिन अपने ओरी मेला देखा जाए छुन्नू के ना। हाँ। निब्याहरू नहीं ते। हम का करे भेजी, पूछे हम भेजे हैं? हाँ, कहीं हो ना हो। नाही, मम्मी ना भेजी ने। देखा बेटवा कितना झूठ बोलत है, अबे कहे से, ओकरे बाद तू बहकाई दू। मम्मी ना कहिन है। हाँ, ना कहते ना अम्मी भेजिन है। तब का, इहे तो हमारी बिटिया है। हाँ। कन्नी कैसे बेचारी छठी दिया देख लेहेस। कुल नगद बा, खाली रचिक तिरछा देखत है। बाकी कुल ठीक बा, हमार बिटिया इहे, हे बपवा गा बा दहिजरक नाती। मांगा। बटोरा, बटोरा। दा में और। और कहाँ से देई? बटोर ला। अपनी मामी के चुरुकिया नोच ले। आई। अरे बिटिया, का करे नोचू है? चल, ऐसे मामी के नहीं नोची जाता है। जा खेला। हाँ, जा खेला। जा कुल्लू खेला। भले कामउ न करे देही, ऐसा है, एक ता एक बैठी यहीं, न कहीं काम करवाई ले, खाली खाई बदे आई। मारब, मामी जौन झोटा नोचत गया है। भले नोचे बिट्टी, भले नोचे। चल भौजी, बटोर ले। हाँ, जा तू पसरा, बटोर त लेबै करब। आई गई ननहू एक तने, जीव जरतई बा। बूढ़ा बोलाई ने, "आओ बिटिया, मेला देख ले, मेला देख ले।" अउ हमें इतना काम बताई दे, इतना एक झउओ करा, खाली एनकर बिटिया खाई आई बे, करई नाई। बुढ़िया खूब काम करावत है, अपने खाली बिटिया के सामने बैठी आई, नाई कहतन चली कुछ करवाई ले पतोही संगे, पतोहिया अकेले करता हुआ। उन्हन गाँव है कुल मिला खेले चली रच्ची के आराम कइ ले की। अरे, त सोवत आटै। ए कुल्लू, कुल्लू, छी, छी, छी। का मम्मी? ए कुल्लुआ। हाँ? बैठ, बैठ। तोर मामी सोई बा। हाँ। धीरे से चैनिया निकाल ले। अपने ना चोरी मुँह से खावत हूँ। नदी गाड़ू, जब देखा तब इहे कुल बोला, चोरी सिखावत हूँ। और चोराई के ले चलबा, मजे के माल होई जाए, वहीं हम सब ऐश करबे अपने घरे। देखत ह त तोहरे बापे के ना सब्जी आटा, ना आटा। कहिए तो का सिखाए रहे हो, हम चट्टी नहीं क्या नदी गाड़ू? चोराओ, चोराओ, जैसे तै चोरउबे ना तो लड़के ही में चला जाए, फंसबे ही होए लड़किया हवाई, हम चोराउब तो जबर होई जाए। चोराओ कि नाई बिट्टी? हाँ, इते फुकई ले आए बच्चू, खोल, खोल, खोल ले। धीरे धीरे निकाले, खींच ले, खींच ले। अरे वाह बेटवा, चाहे जेकर किरिए खिए ही न, बापा किरिए खाया, हमार जिन खाया। हाँ। जब हेराई जाए कहीं के चोरास, के चोरास, कह दिए, "पापा कसम, दादी कसम, नानी कसम, हाँ। हम नाई चोराई, लेकिन मम्मी के नाम बेटवा जिन लिए है।" हाँ। तोहर माई मर जाए, के मेलवा देखे लिया जाए। हाँ। हाँ, चला, चला, चला। चल, आओ बिट्टी, माँ बिट्टी, ये नगद बा, चल, भाग, चल। का रे हे दुल्हनिया, हे आई। अरे दिन भर सोबे करबे कि उठबे? ओकर मेला जाए के टाइम होइ गया, अब जाबे लड़कन फड़कन के देबे, दू चार रुपये दे दे, लड़के हन आई हन का तोहरे हियाँ। आँख लग गई रचिक सोई, ये काम वाम कई है ना, थक गई, माई इनका सोई ले। अच्छा चलो बटोरू सही तू। हाँ। कुल कैलू हो? औ का ना। अच्छा, त हम कहे दू चार रुपये दे दे लड़कन के, आई हन का रोज अइहीं का तोहरे गाँव के मेला देखइ? ऐसे ना कही जाते, उन्हन जाए के अपने माई बाप से बताइहीं, अपने आजी आजा से। का कही? तब 2-2 रुपये नाहीं लेहन। कहथन हमका 10-10 और दे, 100-100 रुपये मांगत रहेन। तो जाए दे, जौन तोहरे रहा तौन दिहू तो। का रे, तोरे गटइया में मंगलसूतवा? हाँ, अम्मा। गटइया में मंगलसूतवा का के है रे? गिराए देहे का कतौ? अम्मा सोई रहे, पता न का हुआ। का भवा, मतलब तोहरा चीजी बरने के चेतना आइबे? खूब नींद में रहे, पता न का होइ गवा, क्यों? का भा मतलब? हम तो ऐसे कर सोए गए, आँख मून के, पता न कहाँ चला गवा यार, नीचे ऊचे नाई गिरब, कहाँ गवा? अब तू जाना, हम का जानी? देख खटियो पे लड़कियन से पूछ। ए बच्ची, हियाँ आओ। हाँ, मैं बोलावा नाई थे, राजा बिगड़बो करी। का? एको मंगलसूत्र। का भा? अरे एकर मंगलसूत्रवा का भवा? एकरे गटइया में हम वही देखत हई। इहूँ त नाई ने जहाँ सोई रहे। का भवैया, तू पाया का? मम्मी ले। का कहे रे? तू ले। मम्मी ले हई। पगला। हाँ। ऊ वाली ना, हाँ। जवन मामी पहिने रही, ओकर बात करत हई। ऊ ना ले हैं। हाँ, वही तो बुखार पकड़ ले समझ ना दिग्या, भाग के भाग जा। ए, मैं एक काम करन के बिटिया बोला पूछा। ई नदिया गाड़ा हमें ते दिन फांसी चढ़वाई दे। अब का पूछी पछोरी, उहीं तू जाना तो पहिने रहू तो ही होश चेतना ने तो का जानी। रे, उने अपने हम जब ससुरवा में रहे ना, एक ठे मंगलसूत्र बूढ़ा के रहा धरे रहे, उहे हमार बेटा वो कहत मम्मी लेहे बुआ, हम कहे दहिजरक नाती, हमरे चोरी आ देख तू कहे न। का करे हम चोराई माई तहू संकात है। कौन देखी? अरे देखते भौजी कहते साया धोती निकार दे। हमरे बिट्टी से चाहे पूछ ले बिटिया। हाँ, बोलावा। ए अम्मा, हमारे राई तो का भा ओकर मंगलसूत्रवा? ना बिट्टी। गटइयो मार चूच होई गई। मम्मी। ना, ए, नानी तोर कुछ पूछत हई। ये मंगलसूत्र पहिने रहन गटई में जौन माला उ का भा? मम्मी नाई ले हैं। सब जन तो मम्मी नाई ले तो भूत खाई ले के का? यही तो हमारे एक बिटिया हवा, जो ना मम्मी ले हैं इनकर। हम का जानी? अच्छा, अम्मी कसम खा कहाँ बा? पापा कसम खाते नाई ले हैं। काहे के अम्मी कसम नहीं खाता हूँ? अरे उन्हन मम्मी के माना थी नहीं, हिक ना तो नहीं खाता ही। तो मम्मी कुछ चढ़ाए बढ़ाए हो तबही नहीं कसम खातन कोई से। मामी कसम खाओ हम ले रहे। मामी कसम खाते। अरे अपन कसम नहीं खिया थे मामी। देखा वो झूठ बोला था, कांपा था। नानी कसम खाओ। नानी कसम। आ देखा झूठ बोला था तबे ओकर मुँह एकदम कांपा था। देखत नहीं हूँ कांपा था ऊपर तुपुर। अरे कुछ नहीं दाबे है, माँ लड़की की बिटिया माँ थोड़ा कांपा कह रहा था, मौसी के पारी गई। सही सही बताओ बिट्टी के ले तोरा मिली है? हाँ। नहीं ले हैं। जड़ात का तोरे? नहीं। जा बेटी खेल, जो, जो। तहु माई, तो का अपने बेटी के तोहरे अपने जो चीजी बरने के चेत ना रहता है, ये सोई हऊ कि केहू गटाई काट के चला जाए, पता न चले। जा अपन वही हेरा हेरावा, हमें का करे के बा, जाना हूँ। ला बूढ़ा चल जात है ना। ए भौजी, के जान हमार माइन झटके होय, इहो तो होई सकत है। का करे अम्मा झटकी, हमरे लगे केहू ना आए, आराम से सोई रहे। केहू ना आए रहा तब तू कब हबर हबर रह जाए कतौ गिराए होबो। हाँ तबे देखे कटई हमरे रहा। बैंक का थे ना आई रहा। जे देख घर आराम हो जो। ठीक बा, जाते हेर का आवत है, अगर ले हो जे ना, उ कोढ़ हो जाए, ओकरे कोढ़ी पकड़ ले। कहा तहिन कोढ़ धइले, हे भगवान, बुढ़ाई जान लुलुआ न छुआई। ए कुल्लुआ, यहाँ आओ दहिजरक नाती करमा तोरा इठी। का में? करे नदिये गाड़े, केथा बिदा कहे है कि मम्मी लेहे है? तहीं तो लेहे है। अरे त हमही ले है, त हम सबे त चोराए है नदी गाड़ू, बकर देबा। अब वहाँ पकड़ाए तोहर माई त केतना होए? कौनो चीज बचत नाई तो हसी, माँ बेटी ये वही नगद बा। देखा तो ओका समझाए रही, याद करे रही, हमार कसम नाई खाए, कहत पापा कसम। कितना समझदार बा तू होता नदी गाड़ू, हमही के निपोरे पे लगी जाता है। आवा मेला दिखाई तोहे देब, वह 2 रुपये जौन मामी देब ना, वह पाया जा, वह जीभी दागा। भागा ऐसे जा। यहाँ बिट्टी, तहिन त हमार बिटिया है। बिट्टी रे, एक बात कही, भूख नाई लाग बा तोरे? नहीं। लेकिन हमरे लाग बा रे, तै लड़किया है, तोरे नाई लाग बा। अलमरिया में तोर नानी गुरम्मा बनई के धरे बा, जो ना पूरा डब्बवई धीरे झटक लियाउ, खावा जाए। और सुन, ओकरे बाद खाए के बाद ना अपन झोलवा करियवा जौन नाई चैनिया का, उही में खोल के भर ले जो। माँ बिटिया अच्छी बाटई है, बेटउआ त फूकई लाए बा, जब देखा तब हमें पकड़वावे के चक्कर में खाली परा रहत है बस। आई न पूछी न त कहत हन मम्मी चोराए बा। हमार त एकदम जियरा अटक मुँहा पाई गया, जना बच गए बाद में थाम ले है। चला आराम करी, या देखा आवाज आवत आटई मेला के, जल्दी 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 तैयारी करी मेला देखई के।